कहूँ देखात नाई है दूर दूर से। अबहिन तक आइन काहे नाई? हे हमार सासू अम्मा, अबहिन तक झिनकुआ के बप्पा आइन नाई। रतिया के बतुआन रहे तो कहत रहे बन्ने सुबेरे पहुँच जाब, लेकिन ई चुन होई के आइन नाई अबहिन तक। खाना वाना बनाई भन, उहो ठंडाई पानी होई गया। हमरे तो बड़ा टेंशन बा अम्मा, काहे न आइन झिनकुआ के बप्पा? अरे मोटका दुलहिन, अब्बे आ जइहें हुआ, देखत नाई बारिश के दिन है, कहूँ हो सकत है ट्रेन में न लेट होई गया हुआ। भगवान करे अम्मा, ऐसे ही हुआ हमरे झिनकू के बप्पा के संगरी, कुछ गलत सलत ना हुआ। सबेरे वाली ट्रेन से सजन घरे आजा, सबेरे वाली ट्रेन से सजन घरे आजा। कहा न काहे जियरा हमार बहुत घबरात है। भगवान करे हमरे झिनकू के बप्पा के संगरी कुछ गलत ना भय हुए। जल्दी से अपने घरे आजा सही सलामत से हमार झिनकू के बप्पा। अरे मोटका दुलहिन, फोनवा लगाए पूछ नहीं दिए तू, काहे इतना टेंशन में हो तू? हाँ अम्मा, तू सही कहियो, ला फोनवे लगाए के पूछ ले, हमरे तो ई दिमागवे में नहीं आए। लगाए था अम्मा, फोनवा लगाए था। का भा दुलहिन, लागल फोनवा? हाँ अम्मा, घंटिया तो जात है, लेकिन फोनवा नहीं उठावत है, कहा न काहे। बड़की जीजी गोड़ धरी था। खुश रहो ललका दखिनहा, मांग कोख से भरी रहो। का भा बड़की जीजी, तोहरे वजह से तो लागत जैसे तू कौनो टेंशन में हो। अब का बताई ललका दखिनहा, झिनकू के बप्पा आवत रहे बम्बई से, रतिया के फोन करे रहे, कहत रहे सुबेरे पहुँच जा बड़े भिन नहीं है। इतना टाइम होई गए, लेकिन अभी तक देखाए ना आए पाइन कहूँ। वह हमरे बस टेंशन हमार बहिनी, और कौनो चीज के टेंशन नाई है। अरे बड़की जीजी, बड़े जनी कहूँ छोट के लड़िका है, जौन रास्ता भुलाए गए होई हैं। अरे पहली बार कहूँ आवत जात है बड़े जनी। अब्बे आ जइहें बड़की जीजी, बड़े जनी, टेंशन तू ना लियो। ये हमार सासू अम्मा सुबेरवे से अगोरे थी बैठ के कि हमार बेटउआ आए तो संघरिया खावा जाए। ई टाइम होई गया, अभी आए नाई। तू खा ले तू अम्मा खाना मत आवे, हम पता नहीं कब आई है। नाही दुलहिन, आवे दे बनवारी बेटवा के तो संघरिया खावा जाए हमरे। मोटकी, हे मोटकी। ये बड़की जीजी, वो देखो बड़े जनी आ गइन। अब अपने संघरिया देखो केका लेके आए हैं। देखो बड़की जीजी, का लई है ये दखिनहिया अपने संघरियन। यह बिया गिसिया के लई है अपने संघरी, और का मनई मेहरारू लई है कहूँ अपने संघरी कि बेगा बेग वे लई है। और भगवान के लाख लाख शुक्र है कि हमार झिनकुआ के बप्पा आए गए। का ला झिनकुआ का, ई के हो झिनकुआ के बप्पा? ई केका लइके आए हो तू? ई केकरे संगरी आवत हो दिल्लू बम्बई से हो झिनकुआ के बप्पा? केकरे संगरी आए रे मोटकनी? अपने मेहरारू के संगरी आए हैं। तोहरा देखात नाई है कि चश्मा लगवावे के परी हो मोटकनो? देखात तो बा झिनकुआ के बप्पा, लेकिन ई केकर मेहरारू हुआ? केहू दूसरे के मेहरारू के संगरी आवत है? अरे केकर मेहरारू हो? हमार मेहरारू हो। तोहार सौतन, हम सौतन लाए हैं तोहरे खातिर। ए भगवान, माता जी, ई कुल देखे से पहिले हमार अखिया दीदवा फूट काहे नहीं गे माता जी? अरे मोरे मैया रे। मोटकनो, तोहार अखिया दीदवा फूट जात तो देखतू कैसे हो भैंसियो? देख, देख कितनी सुंदर मेहरारू है हमार। देख रे देख, तोसे तो बड़ी सुंदर है। हे भगवान, हमरा बहुत जोर से चक्कर आवत है। हम ई कुल नाई देख पाइब। बड़की जीजी, बड़की जीजी हो, खोलो अखिया, बड़की जीजी खोलो। या हमार मोटकी दुल्हनिया, खोला अपन अखिया खोला। या हमार बच्चा, खोला अखिया। बड़की जीजी, या बड़की जीजी, बड़की जीजी उठो, उठो बड़की जीजी उठो। एकर नकिया दबाओ, नकिया, नकिया दबा दे, ससिया फूली, तब आगे होशिया बके। छोड़ दे ललका जीजी, छोड़ दे, आइए बड़की जीजी होशिया, छोड़ दे। अरे हमार ललकी दखिनहिया रे, हमार जिंदगी झंड होइगा। झंड कइ दीस बनवरिया। या बड़की जीजी ना रो, ना रो। अब का करू, सबर करो हमार बड़की जीजी, सबर करो। जानी तो बड़की जीजी कि समय तोहार बहुत कठिन है, बहुत कठिन है। लेकिन संभारो, संभारो खुद के बड़की जीजी। छुछुनरिया के। बोल रे, बोल बनवरिया, बोल। मम्मी, ई सब काहे रोवत है ना? कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। ई सबके हमन के देख के झटका लग गया, झटका। हमरे सब सुंदर है ना, तनी देखनउस है ना, ई ना तो झटका लग गया है, पजन के झटका। देखत नाई हो, आज हम कितनी सुंदर लागित है, तो यह कुल देख के ना इन पजन के जलन होई के जलन। हे बनवारी जी, हमरे सबके कौने कमरवा में रहे के है? ले चलो छोड़ियो हमन सबके कमरवा में। अब बेटवा के दूध पिए के टाइम हो जात है। हमार बेटवा परेशान हो जात है पजन के रोना गाना देख के। तो ले चलो हमन के छोड़ियो कमरवा में, तब आओ पजन के रोना पिटना देखो आपन। हाँ ठीक है, लेके चली था। अम्मा हो, इन्हें हम कमरवा में छोड़ के आई था, तब तोहरा सबके हम बताई था। तोहरा सबके कुल सवाल के जवाब दी था हम तब। हे बनवरिया दहिजरा का पुतवा, लौड़ा का पुतवा, हमरे घर में हाले के नाई है। जौने हाथे गोड़े आए, वही हाथे गोड़े लौट जाओ, जहाँ से आए हो तहाँ। तुहू चला जाओ, और जौने के लेके आओ कई झेड़निया के, उहू के लेके चला जाओ। जाओ हमरे घर से, जाओ, निकलो, निकलो हमरे घर से, निकलो। रुक जाओ अम्मा, रुक जाओ, इनके सबके ऐसे नाई जाए देखा। जब तक हमरे सवाल के जवाब इनके सब ना दे दिया, तब तक इन्हें ना भगाओ अम्मा। तो बोल बनवरिया दहिजरा का पुतवा, बोल, कौन कमी रहा हमरे में, बोल। जौन ते दूसर शादी कैली हम्मे छोड़ के। आए रे बोल, हाँ बोल ले दहिजरा का पुतवा, बोल बनवरिया, बोल। काहे हमरे पतोहिया गटैया ते काटे, बोल। गटैया काट ले, गटैया तो हमार बाटे। अरे सासू अम्मा टेंशन ना लियो, हमार गटैया नाई काटे हैं, हमार गटैया लाग बा, सही सलामत है। अरे बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा ऐसे बोलत हिन, तोहार गटैया नाई कटा है, कहावत हुए चुप कहत हिन। अच्छा अच्छा, कहावत कहत हिन, तब ठीक है। हाँ तो बोलो, काहे कैली हो दूसर शादी? अरे मोटकी, तोहरे में कौनो कमी नाई रहा, हम तोसे बहुत खुश रहेन, बहुत खुश रहेन। ई सदिया जौन किहा है ना, ई मजबूरी में किहा है ना, मजबूरी में। ये का हमार मजबूरी समझो मोटकी, ते मजबूरी ये समझ है। मजबूरी? कौन मजबूरी रहा कि तुह बियाह करे के पड़ा? हे मोटकी दीदी, अन्ना कुछ ना बोला, ये हमार मजबूरी देख के हमसे बियाह करे हैं। बनवारी बहुत अच्छा है मोटी दीदी, अन्ना कुछ ना कहो। हे चुरकाइयो भतार काट, ढेर बोला ना, मोटी दीदी कहत, मोटी ना, ये मार बिया के थप्पड़ ना, जाए घुमड़िया खाए गिरबू। हमसे ते मोटी ते है, तेरे, ते मोटी, तोर दादा माई मोटी, तोर पूरा खानदान मोटी। हे मोटकी, हे, हे, ओका कुछ ना बोल, मोटकी ना बोल कुछ ओका। ओका कुछ ना बोली, तू ओका समझाए लियो कि हमें मोटी ओटी ना बोले। नहीं तो अब्बे इन्हें जाओ थप्पड़ मारब ना, कि इनके कीमा बन जाई, कीमा। अब ते दहिजर का पूत बतौते काहे नहीं रे, बतौते काहे नहीं ते? बताओ ना तो बता रही पुट्ठा पे ना, ये डंडवा से खूब डंडा, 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 डंडा हर दिए, बताओ नहीं तो। नाही अम्मा, डंडा उंडा निकारे के नाहीं जरूरत पड़ी, हम बताइत है। ई जौन तोहार पतोहिया बा ना, ई बहुत परेशान रही अपने जिंदगी से। इतनी दुखियारी रही मोटकी कि का बताई मोटकी और अम्मा तू है। इनके आदमी रहे ना, इतना दारू शराब पियत खात रहे कि एक दिन गाड़ी तरे कट के मरी गए। तो इनके हुक्का पानी कुल बंद होइ गए, जीना दुश्वार होइ। तो एनहु जात रहे ट्रेन के तरे कट के मरे। तो इन्हें हम बचाए लिहन अम्मा, बचाए के इनसे बियाह कइ लिहन। तो अम्मा कौन गुनाह कइ दिहन हम, केहू जिंदगी बचाए के? गुनाह नाहीं किहो, बहुत अच्छा किहो, बहुत बढ़िया किहो। लेकिन कौन जरूरी रहा शादी करे के? अरे मोटकी, शादी नाहीं करित तो कैसे लेके आइत? और एक ठो लड़िकवो रहा, तो ओका नाम देवे के रहा बापे के, तो आपन नाम दइ दिहन लड़िकवा के। कौनो जरूरी नाहीं रहा कि तू एन्ने मेहरारू बना के लेके आउत, बहिन भी बना के लेके आ सकत रहा एन्ने। और लड़िकवा के बाप के नहीं, मामा के भी नाम दे सकत रहो तू। तब जानित कि हाँ, बहुत बड़ा इंसानियत देखावत हो तू। हाँ, बनवरियो दही चुरुक पूते बहिन बना लिए होत, और लड़कवा के मामा बन गए होत तू। कौनो जरूरी नाहीं रहा तुम्हार शादी बियाह करे के। जानत हो कि हमरे एक ठो मेहरारू ही इतनी खूबसूरत। निकल जाओ, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ तारे, निकल जाओ। जाओ वहीं बम्बई दिल्ली लेके रहो एन्ने, जाओ। निकल जाओ हमरे आँखी के सामने से, निकल जाओ तारे। निकल, निकल हमरे आँखी के सामने से, निकल ते यहाँ से, निकल। अरे अम्मा, ऐसा ना कहो, कुछ सोच समझ के हम आए हैं यहाँ। नाही, अब एक्को सेकंड हम नाही रुके देता है लोग का। निकल जाओ यहाँ से, निकल जाओ ना, अब हम पुलिस बुलाई था तुरंत। निकलो यहाँ से नहीं तो। कहीं के दूसर मेहरारू लेके आए, एक ठो मेहरारू रहते हुए, तोहरे सबके गिरफ्तार करवा दे। निकल जा, हमार दिमाग बहुत सटका है। निकलो तारे यहाँ से, निकलो नहीं तो। हे बनवारी जी, हे, अबिन चलो यहाँ से ना, अबिन यह माहौल बहुत गरम बाटे। जब ठंडा हो जाए माहौल, तब आवा जाए। कहाँ अइबे रे चुरकैया भतार कटी, कहाँ अइबे? जा वहीं जहाँ से आए तहाँ रहे। हमरे घरे आए भन्ना नहीं, पकड़ के चुरखिए पोक घेराइब तोरे ही जान जाए।